अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलायु ना। ओझिया पकौड़ी पूड़ी सोहारी छानी छानी के खियायु ना। अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलायु ना। जा बाबू, त हियाँ आइके बैठा है, कब से हम तोहका हेरत हई। अरे राजू, देखत ह केतनी जोर गर्मी हुअत बा, घर मा रहइसिन नाहीं रहत, पंखा संखा ससुर चलत है तबो जैसे लागत है आँच निकरत बाटे गरम गरम हवा। यही के मारे हम भाग गए हियाँ, हम कहेन चली वहीं बढ़िया बैठी मड़ई के लगे, बढ़िया हवा खाई। खाना लिया, केहू फोन आए बा। हेलो बनवारी भैया, लड़किया वाले फोन केहे रहे, कहत रहे कि कहि दिया आवे देखि जाए लड़किया का। अरे त ऐसे कैसे जाई देखि आई? पहिले वही सब आवे लड़कवा के देखि के जाए, बतावे, फिर वही लगे पसंदी पसंद हुए तब जाई हमरे सब देखे। यस बा भैया, वही दिना बजरिया में तोहार लड़कवा टहरत रहा, तो वहीं हम देखाए देहे रहेन, उनके सबका तोहार लड़कवा पसंद बाय, बस खाली तू सब चल के लड़किया देखि आवा। अच्छा, तब लड़का हमार पसंद बा उनके सबका? हाँ, हाँ, लड़का देख के गा है वही सब, लड़का उनके सबका पसंद बा, और तोहार घरौ दुआर देख के गवा है। कुल मिलाए के उनकी तरफ से रिश्ता पक्का बाटे। बस तोहरे सब जने जा लड़की देखि आवा, तब वही लागे बात फाइनल हुए। तब ठीक बा, एहमा कौन बड़ी बात बा, चला आज देखि आवा जाए लड़किया। हाँ, वह खिरवा सींचे के रहा है, अब परसों सींचे रहे न, अब आज न सींचब, बिहान सींचब। चला आज तो वही वारी से लौटि आई। ठीक बा फिर भैया, तू तैयार होइके आवा, और हम यहरिया से जेका जेका जाए क होए कहि दी तैयार होइ जात जाए, तब फिर चला जाए। हाँ, हाँ, जल्दी सब जने तैयार होइ जा, जूड़े जूड़े चले और जूड़े जूड़े लौटि आवे, ऐसे इतनी बड़ा घाम हुआ लाग। अरे हाँ, हाँ, तैयार होइ जावा जाए भैया। का हुआ मेहरारू हुई सब जने कि 10 घंटा लूगा लत्ता पहिरे में, मेकअप करे में लाग जाए। कुर्ता पैजामा झारा, भागा जल्दी से। बस तू तैयार होइके आवा, हमरे सब हियाँ तैयार होइ जात है झटपट। ठीक बा भैया, जात ही हमहू तैयार हुआ, तैयार होइके आवत है। अरे लड़किया जवन तोहरे सुखे चाचा बताए रहे तोहरी ताईं, जाए क बा वही देखाए। चली तोहरे चाचा से कहि दी तैयार होइ जाए, हमहू तैयार होइ जाई और सब जने तैयार होइके चला जाए। तो दादा हमहू जाई तैयार होई। अब दशा देखा इनके, तब का हुआ हमार बियाहवा हुए के बा, हम इनका देखिहैं सब जनी हुआ, जा तैयार हुआ। ठीक बा बाबू, जात हई तैयार होइके आउब, जा तू तैयार हुआ। मलकिन, ए मलकिन। का बा, कहा? ई कहत हई मलकिन कि फोन आए रहा लड़कियवा खिया से, कहत है आवा लड़कियवा देखि जा। हाँ तो जा देखि आवा। हाँ तो जाई भाई करो कहि दी, वनहू चला चलिहैं। का भाई करक कहि दिया बा, वही तो वैसे मेहरी के बस मा आया है। देखत नाहीं रहे वही दिना कैसे बाजत रही हमसे, जैसे बीछी लपटी आई गई रही। बुलाए जात है तू। लेकिन तो मलकिन भाई हुए, कहब जरूरी बाय ना। बिहान का ई ना कहे के होए कि हमका कहबे नाई किहिन। चार मनई के सामने बेइज्जती हुए वाला काम। हाँ, हाँ, हम कुल जानत हई, उनके स्वभाव त नीकै बा, लेकिन एक जनी जौन उनका मेहरी है, उनका त नाई सहुरवा ठीक बा। अरे मेहर सबके एक्कै ठू हुआ थिन, पाँच ठू नाई हुआ थिन। हाँ, हाँ, वही टिर्राही जौन बा पतरकी, उहै। अरे अब मेहरारू के जाति हम रिश्ता नाता खतम कई दियबे, ई सब नाय करे के चाही। एक दाई जात हई कहब, अगर नहकारी दइहैं तब यही पर से बंद कई दिया जाए। जा फिर कहा, तोहरे बड़ी माया जागी रहत है। हम कहियो झूठहियो नाय पूछते, खाली तोहरे माया धधान रहत है। तब जब अपने मनहिन के करे के रहत, का आया हमसे पूछे? वो तो हम जानते हैं ना, हम मिनहा कई दियब तब तू चला जाबा। हम कहे वाला काम ना करब भैया, जात हई एक दाई कहब, अइहैं तो अइहैं, नाई देखा जाए। का हो, का हुअत बा? अरे भैया, आवा, आवा, बैठा। नाही बैठावा, बैठावा ना, आए हई हम जरूरी कामे से। कवन काम भैया, बतावा? चले के बा भाई, नन्हकुआ के ताई लड़की देखे, तो तैयार होइ जा, अब्बे चले के बाटे। ठीक बा भैया, तू चल, अब्बे हम तैयार होइके आवत हई। कहाँ जात ह तैयार होइके? अरे मलकिन, यही भैया के छोटके बेटउआ के देखवारी करे जाए के बाटे, लड़की देखे जात हई। कहूँ नाहीं जाए के बा लड़की फड़की देखे, जा वही कुल घरे देखे लड़की। अरे मलकिन, काहे भड़कत यहा? जात हई हमरे सब आपन देखे तो लड़कवे लड़की एक बाटे, आपन पसंदी पसंदा वनही सब करिहैं, बस खाली हमरे सब चला जाबे और का। और लब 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 करत है, कहूँ जाए वाए के नाहीं ना। देखा भैया, ये कहूँ ना जइहैं, जा तू सब लड़की देखा, चाहे गोद भराई करा, चाहे बियाह करा। तुहका के बलाइस, चली आयु हियाँ? चाहे केउ बलावे, चाहे ना बलावे, हम चली आउब। अपने घरे दुआरे है, कोई दूसरे घरे दुआरे नाहीं है। अब घुइरे तहा, बोलावे के लखब का? भैया तू चला, अब अब्बे हम आवत हई तैयार होइके। नाही, जाए वाए के नाहीं ना। घर से बहरे गोड़ा ना निकारे, इज्जत यही इतने में बताई दियत है, ना भलमनसी बिगड़िन जाए। अरे काव तू झूठे नौटंकी फाने हयू, अन्ना से रयाल मचाई देहे हयू। ढेर नौटंकी ना करा। नौटंकी करब, जाग नाई ना, पहिले हम बताई दियत है। इनके बात ही ना माने भैया, अब्बे हम चलब। कैसे जाबा? अपने मन का है तू? जाए के नाई ना, एका बताई दियत है। आखिर तुहका कवन दिक्कत ब्याय? हाँ, हमें दिक्कत ब्याय। तोहार मेहरारू इतना ताना मारत हिन ना, अगर चला जइहें हुआँ, तिनची मिठाई खाए के पानी पी लेइहें, तो वहू ताई वे कह दइहें कि अरे, हमरे समधियनवा गा रहे, मिठाई खाए रहे हैं। अच्छा, हमार मेहररुआ ताना मारत है और तू फूल उगिलत हू। का फूल उगली थी? जब अगवा अगवा में कहिए तो का हमरे मुँह में दही जमावा बा? हम ना कहबे? जाए के नाई ना बस। भैया तू चला, अब्बे हम आवत हई तैयार होइके, टेंशन ना लिया, यका बकबकाई दिया पगली का। सोझ बात बाटे, हम नेवता हकारी ना कर पाउब तोहरे खिया से, जा वहीं नेवता हकारी आपन करा। ना नेवता हकारी करबू तो फिर एक बात इहो जान लिया कि बिहान का चार मनई के बीचे में कौनो बात होए तो फिर कुछ बोलियो ना। हाँ, हाँ, ना बोलब, जा तू आपन कइ लिया। हाँ, हाँ, कइ तो लियबै करबै। का तू जानती है तोहरे भरोसे है? भाई पटीदारी से नेवता हकारी छूट जाए तो का तू अपन अकेले कइ लियबू? तू तो बोले ना बीचे में। जा, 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 हम कइ लियबै आपन। का बताई भैया, हम तो बहुत परेशान हई। परेशान ना, एक दिन ना, ये तुहका केहू के बीच में खड़ा हुए लायक ना छोड़िहैं। जवन रास्ता तू पकड़े हया, जतना ये कहत हिन, वतने तू करत हया। तुहका ये काहे लायक ना छोड़िहैं, समझत हा कि नाय? जात हा तो जा, ज्यादा इनका चढ़ावा बढ़ावा ना। हम कहत हई मुँह बंद रहे तोहार कि ना बंद रहे? जा, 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 तू अंदर जा, बताई, जा, जा, जा अंदर जा। का अंदर जाई? हम अंदर जाई, तू जौने चला जा। जा, जा, अंदर जा, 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 हम ना जाब, जा, जा, तू अंदर जा, बताई, जा, जा। भैया, आप चलें, अब्बे हम आई जाब वहीं तैयार होइके। आप सब तैयार होइके चलें, अब्बे हम वहीं आई जाबे। देखा छोटकू, हमार कहे के फर्ज रहा, हम कहि दिहन, अब तोहार जवन मन कहे तवन किहा। अब हम चलत हई, बार बार हम तोहरे दुआरी ना आउब, तोहरे गोड़े गिरे। एक तो तोहरे मेहरी के जवन सहूर बा कि तोहरे दुआरी झांका के नाय मन कहत। अरे चुप रहा भैया, शांत रहा, चला अब्बे हम आवत हई। जवन मेहरारू बाटे कि हमार चारी ओरी इज्जत लइके बैठी रहे। आवा, बड़े भाई के सामने हमका जलील कई दिहिस। अरे तैयार भयू मलकिन कि नाय अबहीं? अरे रहि जा, तैयार हुआ थई, मारे एकदम अकतुआई देहे हया। अपना तो हाली हाली कुर्ता पैजामा झाड़ लिहा, अब हमरे सब कटिया मिलागत है कि नाय? साड़ी पहिरा, बार बांधा, मेकअप करा, झुमका पहिरा, झुलनी पहिरा। अरे अबहीं लड़की देखै जाती है, बराती नाय जाती है, हमारी झुमका झुलनी कुल पहिरै लागियो। नाही, वैसे समधियाने जावा जात है, पहली दाई जात है समधियाने, तो वैसे चली जावे। 5 मिनट रुका रहा, आवत है तैयार होइके, मार अकतुआवा ना। कब्बे से यह कहत, यह 5 मिनट में आवत है, 5 मिनट में आवत है। तुम्हें 5 मिनट कहत कहत 3 घंटा होइगा कि 5 मिनट में तैयार होइके निकल आयु दुआरे। ना अब्बे सुखवा आवत होए, हम सुखवा चला जाब और तू यहीं तैयार होई दिन भर। चला, तैयार होइ गए। मारी एकदम आफत कइ दिहिन जीव के। कपड़ो ना करे दिए ते नीक के। अरे तोहार दुलारा कहाँ है? मनहुक बलाई लिया कि अपन बर देखैया करौबू। यह देखा, अबहीं ननको नाई तैयार होइके आवा। अरे जब माई के तना टेम लागत तैयार हुआ, मत बेटउआ के ना लागे टेम। झूठै तू हमका एकदम अकतुआए रहा। अबहीं ननको नाई तैयार भा, तब एकदम जीव के आफत कइ दे रहा। लिया माई, हमहू तैयार होइके आइ गए न, चला। चला, ननको तैयार होइके आइ गवा। अब कहाँ गए ननको के चाचा? वही तो नाई देखाता है। अरे, मैं कहिन कि तोहरे सब चला तैयार होइके, अब्बे हम वहीं आइ जाबे। कहाँ वहीं? लड़कियवा के घर? हाँ, हाँ, अब्बे मैं वैसे निकल जाई है, जाके पहुँची है वहीं। हाँ, तब खब खड़ा का है, तब चलते हैं नहीं। का समोसा वमोसा, पकौड़िया वकौड़िया सेराइ जाए, तब चलबा। मोटकौ नाही तब, तोहार तो वही समोसा पकौड़ी में जीव लाग बाटे। ई नाय सोचती है, चली पतोहिया नीक के देखी, जांची परखी, बढ़िया से उ करी, आ इनके समोसा पकौड़ी में ध्यान बाटे। अरे चलबा, पहिले कुछ खाब पियब, पेटे में जाए, तबे तो दिमागवा काम करे, नाय नजरियो ना हमार काम करे। चला मोटकौ, जहाँ जात हूँ वहीं पेट धोए रहत हूँ। अबहीं सुखवा ना आवा, कहिन सरऊ जात है, अबे तुरंते लौटत है तैयार होइके, अबहीं देखाई नाय परे। आइ गयन हो बनवारी भैया, आइ गयन। लिया सुखवा आइ गवा। चला अब फिर चला जाए सब जने। चला चला भैया, गाड़ी खड़ी बाटे, चला बैठा जा भरा भर। लड़किया वाले खिया फोन किहे रहेन, कहिन हियाँ सब तैयारी होई गवा, जल्दी आवत जा। चला चला फिर सुखे भैया, चला बैठा गाड़ी में जल्दी से। नहीं अबे पकौड़ी वकौड़ी सब सेराइन जाए। हाँ भौजी, सही कहिउ, चला हाली हाली, चला चला। अरे मोरी माई, जैसे लागत बा ससुरारी जात हैं, तसमा वसमा मार झारे हैं। दुल्हवा से ज्यादा तो तू ही सजी लिहे अहा। लागत बाटे समधिन का लाइन मारे बा का? मटकाऊ नाही तो, तोहरे जौन जौन बतकही आवत है। कौन बतकही आवत है? हमरे साथे जात है तब तो ना मार टेंट पेंट कई के जात है, चश्मा वश्मा लगाई के। आ समधियाने जाए ताई मार एकदम सजी बाजी लेहे है। लेकिन एक बात बे बनवारी भैया, समधिन हईन बम्बई मा, हियाँ हइयो नाई हईन। सुखऊ सारे तू और आगी लगावत हा। चला सीधे से। अरे बनवारी भैया, आज तो गया काम से। ए भवानी की जाए, गाड़ी में बैठे बैठे पेटे में गैस बनी गए एकदम। एक तो चक्कर आवत बाटे, दूसरे एकदम पेट खूबी गवा। कही थी हमका बिक्की बैठा के लेके चला, चारपाई हम ना जाए पाई। बताए होतू मटकाऊ, तो वहीं जौन बगिया में भैंसवा चरत रहा, वहीं बैठाए दे होई तुहका, अबले कब्बे न पहुँच गए होतू। अरे यार पापा, चुपाई मारे रहत्या, तोहरे सबका आदत नाई छूटे के बाटे। लड़की के गांव में घुसी गवा हया, कम से कम अब तो मुंह बंद कई लिया। रहिया भर मा बर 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 लगाए हैं दोनों जनी। हम नाई रे भैया, हम कुछ नाई कहत हई, इनही तुअर पापा हुए, इनही बोला करत है हरदम हरदम। ये भौजी, पहुँच गयू समधियाने, वाह वनकई घर देखात बा, बस पहुँचइन वाली हयू। अरे भैया चला हाली हाली, हमरे मारे पियास के लाग बाटे, जल्दी छेना वाना खाए के पानी पी, एकदम जे रहाई सिनाई हमरे। को पापा, चाचा त नाय आए बहिले। अरे चला चला, वनके दुआरवा बैठी अपने सब, अब वनहू अउते होइहैं। लिए बहिन जी, पहिले जलपान करें, पकौड़ियो गरमई बा, लिए पकौड़ियो खात जाए। हाँ, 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 लावा भैया, लावा धराई ही, अबे खात हई। अरे मटकाऊ, तिनची कंट्रोल करा, कंट्रोल। एकदम हवन खान जुटी जाती है। अब समधिन उमधिन का सोचिहैं? अरे चुप रहत्या, इतना मेहनत से छाने हैं आखिर पकौड़ी, चटनी बनाए हैं, खाए ताई कि हुआँ धरे ताई। जैसे तो पकौड़ी जिंदगी में देखे ना हिन, मार टूटी परिन। हे, तुहे ना खाए के बा त ना खा, हम तो खाब। हे, हे, लावा भैया, लावा, लावा धरा पलेटिया। लागत बा मटकी इज्जतिया लाइन के रहे, हमहिन का कुछ करे के परे। ये समधी, लिया रसगुल्लवा खा, बैठा काहे आप, जलपान वलपान करत जा। अरे नाही समधिन, हमरे सब खाए पी के तब चला है एकदम निधर के। ई पानी वानी रह दिया पियावे का, जलपान वलपान हमरे सब किहे है। एक काम करा, लड़किया लावा देखावा। हाँ, लड़की बलवाए दिया, लड़का लड़की देख लिए, अपन परसिंदी परसिंदा कइ लिए, फिर बात आगे बढ़े। को ए पापा, अबहीं ले चाचा ना आए। आई गेन भैया, आई गेन हमहू। नमस्ते सबसे। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आवे में थोड़ा विलम्ब होइ गवा, एकरी ताई क्षमा चाही थी। अरे कौनो बात ही नहीं ना चाचा, अबहीं किहे हमरो सब पहुँचा थई। आवा, आवा, बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। सरक आवा सुखे चाचा, सरक आवा, तिनची बैठे दिया काका का। हमरे भाईकरा आइ गे, हमका बहुत खुशी भय। तो समधिन, लड़किया बलवाए लिया, देख लिया जाए हमरे सब। हाँ, हाँ, बलवावा थई, काहे इतना अकतान है आप सब? पहले नाश्ता पानी करें, चाय पानी पिए, अबे बिटिया को दिखाई दिया जाए। हाँ, हाँ भैया, पी लिया, पानी वानी पी लिया जा। खा लिया मलकिन, खा लिया पकौड़िया, पानी वानी पी के कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। लिया चाचा, खा रसगुल्लवा। अरे खा थई राजू, खा तोहरे सब, हमहू खाई लिया थई। अरे चाचा, उठौते एक ठो पहिले, हम तो अब खाते हैं। अच्छा लावा फिर हमहिन पहिले खाई ली बस। लिया उछिन्नी गाड़ू, खा रसगुल्ला। कहो छिन्नी गाड़ू, जब तुहसे कहि दे रहन कि तुहे नाई जाए के बा, त तू काहे चला आया हमरे चोरी चोरी? अहि रे मोरी मैया, ये कई भतार काटी के देखा, एकदम लाज शरम धोए के पी लेहे बाय। बतावा बहिनी, घरे जवन कहे के होत तवन कहतिन, तबौ नीक लागत। ये हमरे समधियाने चली आइन। बतावा, ये हमार इज्जत लिया आए है, कुल इज्जतिया त ई त माटी में मिलाए दिहिस। अब्बे हमार समधिन उमधिन काव सोचिहैं? कुल मिलाए के तो चाहतिन बा कि हमरे बेटउआ के बियाहवा ना हुए, तबे ई आए बाटे इज्जत लिए हमार। लेकिन आज इनके ट्र्राहो का हम नशा उतारिन के रहब। बतावा बहिनी, एतना ना इनके शरम लाग कि एतने मनई के बीच में अपने मनसेधू क दई दिही दुई चटाका, चट्टा चट्टा। और केहू के हिम्मत बा बहिनी कि एतना मनई के बीच में अपने मनसेधू का मारी दे? अरे ई भतार काटी शुरुए के बज्जाति रही, हम जानत ही रहनी हर हाटी बाटे, लेकिन काव कही हमरे घरे वाले जवन रहे, इनही बौरान रहे, इनही सबके अखियस देखाता ही नाई रहा। उठाता है कि नाई? कि खवाई दुइ चार रसगुल्ला और? रह जा भतार काटो, हमहीं तुहका सोझ करब। पकौड़ी सकौड़ी गए अपने ऐसी तैसी में, पहले एनहिन के देख ली। हटा तो हो झिनकू के बप्पा, हटा तो। को हो, तोहरे रहाइस नाय भय, तू यहूँ ले चली आयु। लाज शरम कुछ बा तोहरे कि कुल धोई के पी लेहे हयू? मोटका, हम तुमसे बात ही नाय करत हई, हमरे बीच में बोलियो ना। हम जौन कहत हई अपने मनसेधू से कहत हई, तुहे नाय कुछ कहत हई। अरे बड़ी मनसेधू वाली बनी हयू, तोहार मनसेधू हुए, हमार नाय हुए कुछ? को हो, तोहार हिम्मत कैसे कहिस, कैसे तोहार हिम्मत कहिस हमरे समधियाने माई के, इतना मनई के बीच में तू उनके ऊपर हाथ उठाई दिहू, कैसे तू मारी हो? लाज शरम बा तोहरे कि कुल धोई के पी लेहे हयू? हमार मनसेधू हुए, हम चाहे मारी उनका, चाहे काटी, चाहे जवन करी, तुमसे कवन मतलब बा मोटका? मोटका मोटका कहबू ना, तो उठाए के बहाउब, तिराहा जाए के पिछुआरवा परबू, हैं? आय है समधियारे, तो हियाँ इज्जत ही ना लिया हमार। बड़ी मनसेधू वाली बनी है। आज मनसेधू वाली होई गई, हेतना बड़ा रहे, नाक पोटा बहाती रही, और नहावत रहन, धोआवत रहन, कपड़ा लत्ता छांटत रहन, पढ़े जात रहे, खाना बनाई के दियती रहन। अब आज तू आई गई तो बड़की माई होई गई। इन्हें भर के रहे, गांव भर में हंगामा किहे रहत रहे, केउ काम तूरे रहे कहियो, केउ कुछु किहे रहे, और घरहू में उतापात मचाए रहत रहे, लेकिन कहियो हम हाथ ना उठाए इनके ऊपर। आ तू के है मारे वाली, हैं? काहे तू मारियो? इतना बड़ा तोहार दावा होई गा बाटे, बतावा, तू पाछे पाछे चली आयु हियाँ समधियाने ले हमरे, ये तोहरे इज्जत ही बाटे? एको पैसा की इज्जत शरम बा कि नाय? हे मोटकऊ, ज्यादा हमका भाषण ना दिया। का करे हमरे मनसेधू के बला के लइके आयो? ना बला के लइके आयो तो ना आए होइत। इनका उछिन्नी गड़ू जब मिनहा कह रहन है कि नाय जाए क बा, नाय जाए क बा, तब काहे चला आए हमरे चोरी? अरे अब तोहार भाई पटीदारे से कौनो मतलब नाय ना, अकेले तू आपन कई लेबू, दूसरे के हमार ना जाए देबू, तोहरे में के जाए? हाँ, हाँ, हम आपन अकेले कई लेब, हमरे नैहरे में बहुत मनई है, हम हुआँ से बलाए लेब, तुहका ना बलावे आउब। हम तोरे बिना मरियो नाय है, तै ना पूछबी त का हमरे पूछे वाले नाय है? हैं? हमरे नैहरे बहुत मनई है, हमहू अपने नैहरे से बलाए लेब। बलाए ले होती अपने नैहरे से, का करे हमरे भतारक बलाए के लेके आए? अरे हम नाय जानत रहन त इतना रयाल मचौबी, नाय हम झूठइयो न पूछे होइत। का ये नहीं, नहीं होते त हमरे बेटवा के बियाह न होते? सब जने ना नेउतवा लिया बा, त का हमरे केहू हइये नाय ना आवैया? सुना, बाड़ो बिना माड़ो ना परा रहे हिलावै का। अब देखा, मायावती भए हैं, मुख्यमंत्री बन गए हैं, जैसे मारी एतना भाव मारती हैं। जा, ले जा अपने भतारे को हलाई ले, डाल ले वही कोठरी में बंद कर ले, डेहरी वेहरी में कहूँ ताई दे, माटी लाई छुआ दे। और का, तू अब तो लेबै करबै, हाँ, का करे बला के लइके आए हो? बलाए के लइके अउबो करिहे, आ तब के फट्टे ताना मारिहे। चली हम तोहार ताना मेहना सुनी। कहिया ताना मारे रहन रे भतार काटी टिर्राही, हैं? कहिया ताना मारे रहन जुल्फाही? मोटका भैंसियो, हरदम त ताना मारत हो, हरदम ताना मारत हो। कहिया ना मारतू, हेतना कह दिया तू तो एतना गोहरावत हो। गौवा भर में जाए सबसे बतावत हो। हैं? अब वही कहती है ताना ना मारे। एक दिन हमरे चमेरिया के एक ठो बिस्कुट खवाए दे रही, वही ताई एक महीना ताना मारे। अरे तोहरे बिटिया के बिस्कुट खवायन है, अरे तोहरे बिटिया के बिस्कुट खवायन है। आगी लागे बरि जाए तोहार बिस्कुट, हम जाने होई तो ओकरे जीभी तरे न धरे देहे होई। हाँ, हाँ, हमही तो ताना मारी थी, तू तो एकदम सती सावित्री भय हयू, दूध के धुआई हयू। तू नाई ताना मारतू, हमरे झिनकुआ के एक दिन लपसी पूड़ी खवाए दे रहू, जब करैहा दे गए रहू, वहू ताई जाए के टोलवा भरे में सबसे कहती रहू, उनका बेटवा हमरे घरे आए रहा लपसी पूड़ी खाए, लपसी पूड़ी खवाए रहे। हमरे मुँहे ना लागू, हम तैसे बाजे नाई चाहित। जा अपने भतार का ले ले, हियाँ से जा। हाँ मोटको भैंसिया, हमरा कौनो शौक नाई लागबे तू से बतलाए का, तू से बाजे का। बड़ी नीक नाई है, बड़ा नीक करम कइके नाई आए है नैहरवा में, बड़की साहूकार बनी है, तू से हम चलब बलाए बलाए बतलाब। हमरे नैहरे के ऊपर तो जाए न टिर्रा भतार काटो, नाई अब्बा तुहे लागब यही कचराए। आहि रे मोरी मैया, एन्हन इज्जतिया लई लइहैं का? अरे मोरी मैया हो, जवन मेहरारू मिल गए बा कंकालिन, बतावा, एका के बताए दिहिस गौवा का नौवा और रस्तवा के बताए दिहिस, कैसे ई आए के फाटी परी दादा? हमका आवत देरी नाई भय कि इहौ आए के पहुँच गए। मेहरारू मारे बा हमार पूरी जिंदगी झंड कई देहे बा। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, यस देवरान जेठान तो हम जिंदगी में कहूँ देखे नाई रहन। अरे बहिनी, बम्पर बजइया यहाँ दुइनौ जनी। हम कहित ये सब कौने गाँव क हुए, के बताइस ई रिश्ता? तू मरबू त का हमरे जोर जांगर नाई ने, तोसे कमजोर ना ही मोटका, तुहू का मारब अब्बे। तई का मरबी रे टिर्राही सुटुकाही पतरकी? काहे ना मारब? का तोहरी खान हाथी अस भैंसी अस मोटानी है, न मारि पाउब? हैं, जैसे नैहर में रहत रही, बैठी रहत रही भैंसी अस खटिया बिछाइ के, भौजाई दौड़ दौड़ टहल करत रही ही। हैं, तबे नैहरवा नाय जातू एक्को दिन की ताय, तबे ना तोहार निबहना हुअत नैहरवा में। अच्छा, त कवन कही तोरे निबहना हुअत है नैहरवा में? तहूँ त नाय कहिहौ जाती, कौनो पुछबे नाय करते तहिका त का जाबी? हमार त भाई भतीजा हमका नहीं आवत है, हम जाबे नाय करीत। आ तोरे त केउ पुछबे नाय करत। आ बड़ा नीक सहुरवे बा, जब तोहरे सब जनी त काउ केउ पूछे? हैं, एक ठो बहिन रही, एक ठो मुसलमान लइके भाग गई रही। तै काव काव कइ के आए है, उहो कौनो पता नाई ना। दुइ चार जने त लइके भागिन रही होबू, जौन सहूर बा तोहार। अब्बे कहत है मोटका झटवा पकड़ के तोहार उखारी लेब, हाँ, हमका उल्टा सीधा कहबू त। हम लइके भागत रहन त तू दिया देखावत रही हू, देखे रही हू हमका। और का देखे थैया रहन है, हरदम त मोबाइल बतराती रही हू नैहरे में। हैं, कहूँ यह बगिया में जा, कहूँ वह बगिया में जा, कहूँ हियाँ जा, कहूँ हुआँ जा, हरदम त उड़ी रहती रही हू। मोटका तुहू त अपने गउँवा के प्रधान जौन है, उनके बेटउवा के सथवा पकड़ी गई रहू। का हम नाय जाने ती? आही रे मोरी मैया, देखा एकर भतार काटी के, कैसे हमारी इज्जत लियती ब्याय। अब त देखे रहे हमका प्रधान के बेटवा से बतलात, कहिया देखे रहे भतार काटी? हाँ, बताए दे ही लागे, बताए दे रही, अब्बे तही का यही हम तूरब। कब त हमका देखे रहे, हम चार जने के लइके भाग रहे, कहिया देखे रहे मोटकी? कम कला कइके ना आए हो अपने नैहरे में, हमहू सब तोहार जानी थी, बड़की पचबरता बनी है जवन। आही रे मोरी मैया, अब त सुटुका है, तुहे भगवानो न बचाए पइहैं, अब तू लइ लिया खाए भर का। लिया टी रहा, लिया, लिया, और लेबू? ए जा मोटका, तू सोचती है हम तुमसे कमजोर है, अब तू लइ लिया। ए, हाँ, अब लिया मोटका, अब लिया, मरबू हमका, हमका मरबू, लिया अब तू लिया। आही रे मोरी मैया, कहो दीदी, ई कवन अगुआ रिश्ता लगवाइसी? जब ये सब जनी समधियाने में नाय शरमाती हैं, यही मेर बजनी बाजती हैं, झोंटा उखरुआ वलकी है यहाँ। आई अपने घरे केतना बाजती होइहैं। ये सब घर में हमें अपने बिटिया के बियाह है नाय करे के बाटे। भगावा इनके सब कहिया से। अरे बापा रे बापा, लागत बा अब तो होई गे बेइज्जती। एकरे पहिले कि डंडा लइके खदियरे इनके घरे वाले, हमहीं सबका लइके भाग जाई, नहीं होई जाए बड़ी बेइज्जती। हाँ?